का दादा। अरे राम हो, इहे सुबेरवा बड़ी नींदिया लागत है। देखी कई बजत बा, कहूँ देर त नाय होई का? ए भाई, तो 3 बजत बा। का करे, 1 घंटा और सोई जाई का? लेकिन जो सोई जाब तो सुबेरे के नींद आए तो उठ ना पाउब, और जौन हमार प्लानिंग बा सब चौपट होइ जाए। अबही बूढ़ो सोती हैं, छनछनो सोती हैं। अब हम निकरि जाई, नहीं तो बे इनके सब जाग जाई तो हम निकरे ना पाउब। भैया बहिनी, आप लोग का बताई दी कि बड़की जिज्जी आए रही हमरे घरे लड़े, हमरे ऊपर चोरी के इल्जाम लगाई हैं कि हमार महुआ तुहिन चोराए चोराए बीनत हो। हैं? तो उहै आज हम जासूस पे निकरी हैं कि देखियो कौन भतरकाटी जौन इहै बीन लियत है बड़की जिज्जी महुआ। और हमें बड़की जिज्जी सब बात बर्दाश्त बाय, लेकिन ई जौन चोरी के इल्जाम लगाइन, ई तो हमें कतई बर्दाश्त नहीं ना। यही लिए हम अपने आप का प्रूफ करे के मारे हम इतनी रात के 3 बजे रात के हम उठी हैं। और इतना अंधियारो बाय, हम कैसे कैसे जाबे, वो तो हमहिन का पता चली। तो चला हम देखी कि के आटे जौन ई रंग में भंग डावत है और हमें बदनाम करे के कोशिश करत बा उ। का करी भैया बहिनी, यही साइत तो हमार यस गठानी बाई ना, यस गठानी बाई कि हम का बताई। हाय रे मोर किस्मत। बड़की जिज्जी के बसरी सगरो महुआ हम बीन ली थी। 3 बजे उठ के आई थी हम। 3 का, 2:30 बजे का दिन तो 2 बजे रहत है, जब आँख खुलत तबे चली आई थी। और ये भैया टार्च ले आई थी, एका जला के धई ली थी, अब बीन ली थी सगरो महुआ। ओकरे बाद जौन थोर बहुत चुआ रहत है, बड़की जिज्जी बाद में पाई जाथिन एक आध 2 किलो। तो भैया यस बाई ना कि हमका पता बा कि बड़की जिज्जी सुबेरे 7-8 बजे पहले तो उठती नहीं, जानत है मोट मनई आलस भरे रहत है। तो बस वही बात के हम फायदा उठाई थी। अब जल्दी जल्दी बीन ली, नहीं तो केहू आए वाई जाए। और एक तो अब सुबेर हुए के जून होती बा। अमवा महुआ के झूमे डरिया, तनी ताका न बलमुआ हमारी ओरिया। अमवा महुआ के झूमे डरिया, तनी ताका न बलमुआ हमारी ओरिया। वाह, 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 वाह। ताली बजाओ, ताली बजाओ। क्या गाना गा रही हो? ढीठ चोर सेंधी में गावे। आज ई कहावत एकदम सच होई है। ई एकदम इन्हीं दखिनहा के ऊपर ही बना रहा ई। देखत है भैया बहिनी, ये 3 बजे राती के ये महुआ बीनत हैं और ऊपर से गावत हैं, कितने मस्ती मा। अमवा महुआ के झूमे डरिया, तनी ताका न बलमुआ हमारी ओरिया। इनके देखा, भतरकाटो कहीं। होय देखा। अरे ललका जिज्जी, तू हियाँ कहाँ आई परी हो? ई भतरकाटी पगलाए तो ना गई बाई, काउ कहत है तू हियाँ कहाँ आई हो? एका तो डराए के चाही है, हमसे गिड़गिड़ाए के चाही, माफी मांगे के चाही कि बतायू ना। और जौन है हमसे जौन है कहती है कि तू हियाँ कहाँ आई हो? पगलाए गई हो का दखिनहा? हम तुका रंगे हाथ पकड़े हैं, महुआ चोराए के बीनत। और तू हमसे पूछत यहाँ कि तू हियाँ कैसे आई हो? दिमाग उमाग है कि नहीं? घास भूसा चरेगा बाई। ई काव करती हो तू? आपे शरीरिया कैसे ऐठत गोइठत हो? अब बताउबू, बहाना हेरती हो ना कि कौनो बहाना बनाई ली हम तब तक। बहाना बनाए तहार आज काम चले ना, और सीधा सीधा तुका जवाब दिए के परे। वो अब्बे बड़की जिज्जी का फोन कइके अब्बे बोलाई थे ना, अब्बे तुका हम बताई थे ना, अब्बे फिर बड़की जिज्जी न तहार फैसला न्याय करी हैं। रे मूर्ख बालक, तू मेरे पे चोरी का इल्जाम लगाती है, तेरे को शर्म नहीं आती है? तू अपने को कहीं की लीडर समझती है, डॉन समझती है? आई, एका दखिनहिया का होई गे भतारकाटी का? ई कैसे बोलत बाय? ई का होई गे भगवान एका? कहूँ एका सदमा उदमा त नाई लाग गई बाय? दखिनहा, हमसे बहाना बनाए कौनो जरूरत नहीं ना, ठीक है? और कौनो तहारी चाल पैतरा ई हमरे कामे ना आए। अबे बड़की जिज्जी के लगे हम फोन मिलाउब, अब्बे मनहिन तोहसे निपटारा करनी है। और जौन महुआ बीने हउ या तो सही सही बताई दिए तू काव करे बीनत हउ। रे मूर्ख बालक, मैं कोई दखिनहा उखिनहा नहीं हूँ, मैं बरम हूँ बरम, पीपल का बरम। जो इस रास्ते में पड़ता है, मैं उसी पे बैठता हूँ। हाँ, हाँ, हाँ। तो अपने मोटका जिज्जी से कह देना कि मैं उसके महुए की रखवाली कर रहा था आज, क्योंकि वो कल तेरे से लड़के गई थी ना, और मैंने अपनी अंतर शक्तियों से सारी बातें सुनी, इसलिए मैंने खुद फैसला किया कि आज के आज मैं महुए की रखवाली करूँगा और सारा महुआ बीन कर मोटका जिज्जी के हवाले करूँगा, जिससे उनको खुशी मिलेगी और महुए को बेचकर वो पैसा कमा लेंगी थोड़ा सा। हाय दादा हो, ई कहूँ फुरे त ना हुए बरमवा पकड़ लिहे बा एकरे। अब का हुए? हाय राम हो, हमरे बड़ा डर लागत बा भगवान। हे बजरंग बली, हे बजरंग बली, तू ही बचावा हमका। हाय। लागत है ललका जिज्जी डराई गई हैं, अब थोड़ी और हवा दिए के जरूरत बा। तू मेरे पे चोरी का इल्जाम लगा रही है? मैं ऐसा काम नहीं करता हूँ, मैं बरम हूँ बरम, मैं जो चाहे वो कर सकता हूँ। और तू मेरे से जो लड़ रही है ना, उसका अंजाम तुझे भुगतना पड़ेगा, क्योंकि ये जो महुआ मैंने बीन रखे हैं मोटका जिज्जी के लिए, अब मैं तेरा नाम लगाऊंगा और तेरे अंदर घुस के मैं मोटका जिज्जी को बताऊंगा कि हाँ, ये ललका ही है जो तुम्हारी ओसरी का महुआ बीन लेती है और 3 बजे रात में ही आ जाती है और तुम रंगे हाथों पकड़वा जाओगी, क्योंकि तुम्हारा सारा सबूत यहीं पे है। तुम टार्च भी लेकर आई हो और महुआ भी बीन कर रखा हुआ है। सोच ले तुझे क्या करना है। आई, ई तो उल्टा हमइन का फंसाई दियत बा बरमवा। हे भगवान, अब काव करी? अब तो बड़की जिज्जी हमका काव काव कहे रही, अब तो पूरा ही मान लेइहैं कि आई बरम आटे तो ई तो हवा होई जाए, हमरे अंदर घुस के बोले लागे। अब काव करी? लेकिन हे भैया बहिनी, अबहीं डराए के जरूरत नाहीं न, थोड़ी के दिल में साहस रखे के पड़ी। ला चुप्पे से बड़की जिज्जी के फोनवा कई लेई, जौने चली आवे, देखा जाए फिर का होत है। अब बताई दी कि ऐसन ऐसन कहत बाय। ठीक है बरम बाबा, हमका छोड़ दिया, हम जहाँ से आए हैं हम अपने घरे हम चली जाई, बस तुहे जौन करे के हुए तवन करा। अब हम तोहसे पंगा ना लेवे, जाइत हैं बरम बाबा, प्लीज हमका छोड़ दिया। देखिए भैया, भैया डराई गई, बस हमार काम तो बन गवा। ठीक है मूर्ख बालक, तू अभी के अभी यहाँ से नौ दो ग्यारह हो जा, वरना तेरी खैर नहीं है। हेलो, हेलो, हाँ बड़की जिज्जी, हम ललका बोलित हैं। अरे नहीं नहीं, फोन न काटा, हमार बात सुन लिया जिज्जी, बहुत धीरे से बोलित हैं। हाँ, हाँ, बताइत हैं। हाँ, ऐसे ऐसे बात में चली आवा जल्दी से, बहुत जल्दी से आवा। अरे, ई तो बड़की जिज्जी आई गई, अब का हुए? रे मूर्ख बालक, तू अभी तक गई नहीं यहाँ से? रुक जा, मैं तेरे को अभी सबक सिखाता हूँ। बस, बस दखिनहा, अब तहार सगरो खेला खतम होइगा, ठीक है? ई जौन तहार जतना बरम बाई ना, अब्बे चला तहार हम निकारित हैं। बहुत तू फंसायू सबका, बहुत। तोहरे करतन हम ललका काव काव कही रहेन कि जेकर जवाब नाई ना। आ तू हमार चोर रही हू, हैं? तू का हमरे वसरी मिली रही, हमरे पेड़ मिला रहा, हाँ? अरे कहे होतू कि हाँ बड़की जिज्जी, एक आध दो वसरी हमका बीने दिया, कही दीत बहिनी बीन लिया। आ तू ऐसे करी तू, हैं? और तू चरउबू हमार महुआ, तोहरे ऐसी तैसी भतर काटो, तोहरे यस लाज शरम नाई ना, यस तू दीदक चप्पर भई हयू। अरे बड़की जिज्जी, हम कुछ नाई करे हैं, ई तो ललका जौन है चोरा के बीनत रही ललका जिज्जी, हम आए के उनका पकड़ लिहन रंगे हाथ। चुप चुप, हजार चुप, अब बोलिस ना एक्को बात निकारिस ना मुँहे से, तोर हम सब करथना जानी गयन। चल आज हम तहिका बरम बाबा के लगे पटकब आज, आज वहीं तोका हम लतनो मुकानो मारब। बरम बाबा का तू फायदा उठावत रही हू। अरे जब हमका ललका फोने बताई ना, हम तो दाँते तरे अंगुरी दबाई लिहन कि होई देखा, एक तो चोरी ऊपर से सीना जोरी। अरे मोर बड़की